ये चंपा चमेली, ई प्रेम रोग वाला जौन रोग लाग गए बा, एतना खतरनाक होइ गए बा कि का बताई। हम जान नाई पाइत बा कि आवे वाले समय में हम कैसे जियब। नाई, नाई, ऊ कुल बात छोड़ो, पहिले ई बताओ, कल्हियाँ का भय रहा? यहीं से जब हम चली गए रहन भाग के, पकड़ गवा गए रहा, ओकरे बदिया तू घरा गए हो तो केथू से स्वागत भा है? मने कुछ कुटाई पिसाई भय रहा था? अरे चंपा चमेली, अब तुमका काव बताई, काव बताई, काव हमरे जियरा बीता रहा, उ तो हमार करेजवा और दिलै जानत है। मने ई मेर निहुरा के यह कूटिन कि काव बताई। सोचत रहा कि आज के बाद हम मोहब्बत नाई करब, दिल हमार यह सोचत रहा, लेकिन का करी, का करी, रह नाई मिलत, यही के नाते कुल खेला करक पड़त है। काव बताई तुमसे, चंपा चमेली, तू हमार दिल निकाल के लइ जाके हमें लागत है तू बोतल में भर दे है का? आ ऊ बोतल लइ जाए के कहूँ करियरे जमीन में गाड़ दे आयो। कहाँ गाड़े हो, कहाँ गाड़े हो, पहिले ई बताओ। ओका हम खोद के निकारब। रोज रोज हम दिया यहाँ पर तुरवाइब नाई। मने इतना मार मारिन, इतना अड़गम्मे अड़गम्मे जगह मारिन, अब कि का बताई। पूरा दिया बड़ा मार सूज गया है, देखो कितना मोटाई गया है। अखिया अखिया फोड़ दे, भवैया वैया पकड़ के ऐसन मेर छिल दीन कि का बताई। चंपा चमेली, ई जान लियो, यह समय हमार जौन जोगनी है ना, उ दहिने से बाएं आइ गए बाय। यही समय, का बताई, का बताई, तोहरे चक्कर में केतना मार खाइ लिहन 2 महीना के अंदर, उ तो हमही जानित है। मने ई मेर मारे के चाही, अपना तो भाग लियो, का बताई। नहीं, नहीं, नीक भय, बहुत बढ़िया काम भय जवन तुम मार गयो, मार गयो दहिजरू पुतऊ, कम से कम ई छिनरईपन, मेहरईपन, ई कुल तो छोड़ दियो। देखो चंपा चमेली, बहुत ज्यादा खिलाफ जाए के कोशिश किहो भर ना हमरे, एक बात का जान लियो। काहे से दिल लगाए ले रहन, और जब तोहरे ओर से इशारा आए रहा तब दिल लगाए रहन, जबरदस्ती दिल नाहीं लगाए रहन। और बहुत ज्यादा ऐंठ पैंठ बतुआयो ना, बकवास किहो भर ना, एक बात का जान लियो। नहीं, नहीं, तहार बात मानेन, जवन कहत हो तवन ठीक बा, लेकिन एक गलती तू बहुत भयानक करत हो। जवन तू पी के हमें बुलाए लिया था खेते घुमावे खातिर, यह गलती करत हो। जब फोने से बतुआत हो, तब तहार नाहीं पेट भरत। अब बहुत ज्यादा बकवास न करो, अब हमें जाए दियो, हमार बियाह तय हुए वाला है। नहीं, नहीं, ठीक बा, कम से कम बियाह तय कर लियो, भले से हमार 2, 4, 10 दिन जियरा कुर्छी, लेकिन ओकरे बाद हम बहुत शांति सुकून महसूस करब। कर लियो बियाह, बिल्कुल करो बियाह। जितना पैसा का काम लागी हमका बतायो तू चंपा चमेली, हमरे साथ तू बहुत दिन गुजारियो, एकदम आपन समझ के गुजारियो। मार तो बहुत भाई मारियो खप गयन, तोहरे प्यार के चक्कर में और मिले के चक्कर में इतना मार मारियन, का बताई। मने तोहरे जौन भैया है, वही दिन हमें मोटरसाइकिल में बांध के ई मेर घेराइन कि हमार अगुआरा पिछुआरा दोनों काम लायक रह नाई गए का जान लियो, कुर्ता और पैजामा। ए लम्बरदार, एक बात कही, हुए चाहे जवन, चाहे जे अपने आप का बन जाए, लेकिन लम्बरदार तो लम्बरदारे रहे और रहिहैं। एक काम किहो, भले से हमार बियाह होइ जाए, लेकिन कहियो भुलायो ना, भुलाबो नहीं। तोहरे इतना सुकून तो दे नहीं पाई। भले से हम चाहे जौने जगह रही, कौनो चीज के दिक्कत ना रहे, लेकिन तोहरे गोद में जितना या बगल बैठम सुकून बा, उतना कौनो चीज में हमें सुकून मिला नहीं है, चाहे जवन होइ जाए। अरे तो हमार नाव लम्बरदार है, कहानी लम्बा लम्बा है, का बताई तुमका? साला खेल वह मन फैली बिगाड़ दे रही, नहीं तो तुम्हें का बताई, का बताई तुमका हम, सब कुछ जानती हूँ कि नहीं? अरे दहिजरू क पुतऊ, रुक जाओ, कुत्तऊ कमीनऊ, तोहे आज यही लागे मार डालब। पहले बप्पा का बुलाई लियो, भैया का, रुक जाओ। अरे दादा रे, मोटकी आई गए। लम्बरदार, तू आपन ख्याल रखे, हम भाग लीत बा कौनो मेर। देखो, दिए हुए टिकट तुरवायो ना, आज के बाद मिले उले के नाव ना लियो, ठीक? हाँ, हाँ, तू भाग लियो, बाकी आज हम इनके सबसे निपट लियब, चाहे जवन होइ जाई। ए बप्पा, आओ, हम मिल गए, आओ, हम मिल गए। का रे लम्बरदरवा, यह का करते हैं, यह का करते हैं, ये बताओ। और पहले ये बताओ, त चंपा चमेलिया के साथे सारे यह साइड काहे पगलाई गए, काहे पगलाई गए, पहले ये बताओ। देखो बप्पा, बहुत ज्यादा बकवास कियो बा ना। यह समय हमार कौनो चक्कर उक्कर चलत नाई बाय, और झूठे हमें बझावे या मारे कोशिश कियो भर ना, एका जान लियो, हमार देह ये समय बहुते करारा चर्रात बा। हाँ, यक्के हाथ उठा के अगर चोखई के ऊपर धइ दियब तो जान लियो तहार जौन टीम लइके आ सेना ना, भारी होइ जाई हमरे आगे। एक बात एका जान लियो बप्पा, खड़े लात मारब वन्हे, एका जान लियो। हाँ, नाहीं बोलेउ भर ना तोरे सब, एक बात एका जान लियो, बहुत प्यार से समझाइत बा। अउ हम यहाँ का करे आए रहन, ये हम बोए है 2 रुपये वाला गठिया वाला गन्ना, तोहे नाहीं पता है बोआए रहे हो, तो वका बहुते लड़के ए समय तूरत हैं। यह गन्ना के बहुत डिमांड है, बहुत महंग गन्ना बाय, 2 रुपया गांठ, मने 2 रुपया आखा। मिलिया पर से लाग बोवा गए रहा, भुलाई गए, वह आए रहन रखावे हम, यनही मोटकी हमें पठाई दे रही। अब बाकी ई कुल ना बकवास करो कि चंपा चमेली या गली अलबेली से मिले आए रहन, ई कुल ना, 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 ना बाबा, ई सब हम बहुत पुजारी आदमी आई। नहीं, नहीं बेटवा, ऊ तो हम जानित है कि तू बहुत पुजारी आदमी हो, बहुत भगतिहा आदमी हो, ई तो हमें पता बा। लेकिन यनही मोटकी, तोहरे जौन पतुआ है, तोहरे मेहरारू, यनही हमें बलाए के जबरदस्ती लइके आए हैं कि तिका बांस वांस लइके चलो, वही मनफैली लइके गए बाय बला के अपने छोटकी बहिनिया चंपा चमेलिया का। अरे बप्पा, ई ये समय इतनी बौराई है, का बताई। एक दिन न बप्पा, इनसे कहन तिका चलो रुपया निकाल दियो अपने खतवा मा से, वह यूट्यूब और फेसबुक वाला दोनों पेमेंटवा आ रहा, लेकिन इतना ये भाव मारत रही, कह रही ना, हमरे दीदी के बिटिया के बियाह तय बाय बाय, हम ओमे खर्च करब, लहंगा लिया, भाई लिया। मने बताओ, इतना पैसा आ रहा, वो का करिहे इतना पैसा? पहले ही बताओ, इनके ज्यादा रोलो नाहीं रहत, ज्यादा अहमो नाहीं रहत, ओकरे बादो आवत ही। अब बप्पा ने तिका समझा लियो ना, हमार दिमाग गरम हो जात बा। चला ठीक बा लम्बरदार बेटवा, तिका गन्ना रखाओ, काहे बहुत महंग गन्ना बा, कि बुआवक बा 20-25 बीघा, तो तिका रखाओ, और देखो सौकेरे चलाओ घरे, और हम जाइत बा तिका वहाँ नेउता आज बा ना, ठीक, खा ले गौआ, तो तिका जाई नेउता उता के आई, ओकरे बाद आ घरे आराम से तिका भैंस गोरू बांध के, भैंस गोरू लगाए के, ओकरे बाद आराम से सोयो घरे, 2 रोज बाद हम लौटब, और चोखई लइके जाइत है। ठीक बा बप्पा, ठीक बा। और तिका देखियो, पूरी और सब्जी न लाए पाओ तो चूरा और भेली लावे कोशिश कियो बप्पा, बहुत दिन होइ गए चूरा तू खवाओ नाहीं हमें। ठीक बा, ठीक बा, ठीक बा लम्बरदार बेटवा, ठीक बा। तिका घर दुआर के ध्यान रखियो और झगड़ा वगड़ा न कियो, ना आई चढ़ बैठब ससुर अगर हमार पतुआ रोइस तो। अरे बप्पा, एकदम बिंदास रहो, लम्बरदार जिम्मेदार आदमी है। कहो लम्बरदार दहिजरू पुतऊ, ई तहार करनी कहिया तक चली? कहिया तक दूसरे के मेहरारू यार वार साथे लइके घूमबो दहिजरू पुतऊ? हम मर जाब तोरे नाते, हम मर जाब, जहर खा के मर जाब, एक बात का जान लियो। पक्का है ना, जहर खा के मर जाए तो हमार नाम मोटकी नाई। नहीं दहिजरू पुतऊ, जौन तू पी के यार वार बाबा बाड़ी भय रहत हो ना, ई कुल करम छोड़ देल जान लियो, तार कौनो ओर से इज्जत बाय नाई। सुन मोटकी, बहुत ज्यादा तहूँ बकवास के ना, एक बात का जान ले, नाहीं बप्पा गए बाटे नेउता करे और 2-4 रोज खातिर नेउता करे गए हैं। अब्बे ही झोंटा पकड़ के ऐसे में झोंटियाई तू है ना कि अब्बे घरे जाए के लहसुन भूज के खाबू तब्बे तहार गैस उतरी। मरो, मरो दहिजरू पुतऊ, यहीं मरो। जवन मन कहा तवन करो, तहार चियारी रोपी जाए दहिजरू पुतऊ, कुत्तऊ, कमीनऊ, पथी में जाऊ। बहुत रोवाए हो तू, बहुत रोवाए हो। इतना मार मारे हो हमें तू दहिजरू पुतऊ, जब से तू बियाह कई के हमें लायो। यही के नाते हम तोरे घरे रुकित नाहीं, अपने अम्मा के घरे जाग ना, हम हरदम कहित है। तो कहबो कि काहे तू अपने अम्मा यहाँ जातू, कहूँ तू यार वार सेटिंग हुई, बतुआ तू यार कुल बक्का तो। दहिजरू पुतऊ तहार यह करनी हमें नीक नाहीं लागत, वही के नाते हम जाइत है, का जान लियो। अब हम जाइत है, 2-3 महीना नाहीं आइब, मरो बलबलाओ, लीलो बनाए बनाए लीलबो, तब भीड़म तोरे आग लागी, तब पता लागी तुहें। हाँ, हाँ, तू जाओ, जाओ, तू मोटका तहार काम नाहीं है, ये काम नाहीं करबू, वह मोबाइल लेकर रात भर कुछ पुछ करबू, ओकरे बाद हमरे बप्पा खाना बना के तुहें दिया था, तब खात हू। ई बताओ, आज के दौर में ऐसन मेहरारू कौनो बाय कि जौन हमरे बप्पा खाना बना के दिया तू खाओ? हाँ, हाँ, जाइत बाय, जाइत बाय, दहिजरू पुतऊ, आज के बाद अगर हमरे अम्मा के घरे, हमरे अम्मा के लगे तू फोन लगाओ, तो तार मार दोनों गोड़ हाथ अपने भैया से तुरवाई दे। पाँच, पाँच बड़े भैया हैं हमरे, एक बात का जान लियो। हे भाई, जितना जने हमार वीडियो देखत हो भाई, तोरे सब कमेंट बॉक्स में कुछ ना कुछ जरूर लिखो। का बताई भाई, हमरे बप्पा कह रहे ससुर झगड़ा कियो ना, हम जाइत भाई नेउता करे, लेकिन मेहरारू चली गई। भैया, में हमार गलती भाई कि तोरे सबके गलती नाहीं, मने मोटकी गलती भाई, केकर गलती भाई? तिका कमेंट बॉक्स में जरूर बताओ भाई। इतना टेंशन होइ गया भाई कि का बताई, गन्ना रखाइत भाई।